वाह, का मस्त पानी भरा बाय। दुइये दिन के बरसे एतना पानी होइ गा, एतना पानी होइ गा कि नदिया वदिया एकदम फुला फुल होइ गए। गजब लहर लहर नदिया लहरात बाय। अउ घटवो एकदम हरियर हरियर होइ गवा बाय। एकदम बहु मस्त लोकेशन भवा बा। चलत है यही रील बनाउब एक ठो अउ डारि देब अपने चैनल पर कि जान वायरल होइ जाए। चलत है खटाखट रील बनाउब, खटाखट चैनल पर डारब अउ फटाफट हमार वायरल होए। हाँ? नदिया किनारे जैसे नैया डोले, वसही मोर सैया डोले हो। नदिया किनारे जैसे नैया डोले, वसही मोर सैया डोले हो। ये हरिया मुँहा कइके बनाई, तब पनिया देखाए, तब बढ़िया वायरल होए, बढ़िया झक्कास रील बनाई जौने। झारस जब बाल सैया जी, उड़ावस रुमाल सैया जी। पातर करिहैया डोले हे, नदिया के बीचे जैसे नैया डोले, वसही मोर सैया डोले हो। नदिया किनारे जैसे नैया डोले, वसही मोर सैया डोले हो। हाँ, एक रील त बन गई बढ़िया मस्त वाली। लावा पहिले एका डारि दी, तब एक ठो और बनाई ली। हाँ, मोटका जिज्जी YouTube channel, Facebook channel, Instagram channel, जा धड़ाधड़। रील बनाई के डाल दे है भैया बहिनी लोग। हाँ, यूट्यूब पे, फेसबुक पे, इंस्टाग्राम पे, और सब जने देख लिया जाए, अबकी हमार वायरल कइ दिहा। हाँ, बताइ दियत है। देखता नदिया किनारे आए है रील बनावे इतनी मेहनत से। लावा लगे हाथ एक ठो और बनाई ली यही लागे, तब घरे जाई। हाँ, तंची अंदरवा में हाली तब बढ़िया रील बने। नदिया किनारे हवा डोले, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले, हमसे न बोले सखी, हमसे न बोले। भेद जिया के नहीं खोले, हमार पिया हमसे न बोले। हाँ, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। यह देखा, का जानी के यही बीचवा में फोनवा टनकाई दिहिस। अरे, ई तो हमरे माई का फोन हुए। हेलो, हाँ माई, प्रणाम। खुश रहा बहिनी, खुश रहा, जिया नीके रहा। तब का रे माई, भिनउखवा फोनवा किहे त रहन तोरे लगा, केसे यही जुनिया टनकाई देहे? अरे बहिनी, बड़ी जोर मोह लागी रही तोहार, हमार जियरा नाई लागत रहा, वही के मारा फोनवा लगायन है। तिनची वीडियो कॉल करतू, तुहका देख लीत, हमार जियरा मानत नाई ना। इहै कहा थिन महतारी का जीव बड़ा जोखिम हुआत है। ससुरे चली आएन, लेकिन माई हमार हमका एतना मोहात है कि एक्कौ दिन फोने पर ना बतलाए त जान लिया रहाई सी नाई रहत। अच्छा रह जा माई, डटवा ऑन कर, हम वीडियो कॉल लगावत है। का देखा, अब लगावत है त उठौती नाई है। हाँ, उठाए त ली। अरे माई, ले देखो हमका, ले देखो। ले और ऊपर कइ दिहन, अब देखात बाय? हाँ बहिनी, हाँ, देखाई लाग, देखाई लाग। तब बहिना झिलमिलात रहा, अबहीं बढ़िया के देखाई लाग। और माई, दादा भले हैं? भौजी वौजी भी ठीक हैं? हाँ बहिनी, हियाँ सब ठीक है ठाक है। यह तोहरन बिना जियरा नाई लागत रहा, वही के मारा हम कहन लावा वीडियो कॉल कइ के देख ली। अच्छा त ले माई देखो, देखात है कि नाई? हाँ, हाँ बहिनी, देखात तो हयो। अब संतोख होइगा माई? अरे बहिनी, का संतोख होइगा? जबले नाई देखे रहन, तबले देखे ताई जियरा कुलछत रहा। अब तुहैं देख लिहन, तो तुहका देख के हमार जियरा कुलछै लाग। ऊ काहे रे माई? अरे बहिनी, यही सैती तू कैसे होय गए हयो? खाना वाना नाई दिए थी खाए का तोहार बुढ़िया? अरे नाही माई, बूढ़ा का खाना दइहैं, हम अपने बनाए खाए ली थी पाँच छह दाएं। और यह बहिनी, पाँच छह दाएं तू खाती होतू तो ऐसे तोहार शरीर ही रहती, हाँ? हमरे घरे रहिउ, गाल वाल एकदम फूल के गुब्बारा भा रहा, टमाटर जैसा लाल लाल। आ हुआँ गयू तोहार गाल वाल तो एकदम पचकि गवा, तुअंदी उंदी एकदम हेराई गए। बक माई, ई का कहत है तै? देखत ही नाई है गला वाला। बनबै? नाही बहिनी, हमरे खिया कैसे एकदम चिकनान रहत रही, अब हुआँ गयू तू तो एकदम खद्धारा होई गयू, झुराई के लुकुड़ी होई गयू बहिनी। तू अपने खान पियन का ध्यान नाय रखतू, हमें लागत है। बूढ़ा मिनहा करत ही बहिनी, का खाए वाए की ताए? अरे नाही माई, यतने त बा, हमार बूढ़ा सबकी बूढ़ा खान नाय है कि खाए पिए पे रोकी लगावे। हमरे बूढ़ा कहत ही जवन मन कहे तवन खा, जवन दई दाई मन कहे तई दाई बनाए बनाए खा। अरे बहिनी, खात पियती होतू त ऐसे झुराई जातिउ, झुराई के कंकाल भई है खंखाड़ा। सही कहत है रे माई, फुरै हम दुबराई गए है। तब का बहिनी, ढेर दुबराई गए है। तू ऐसे शीशा में अपन मुँह नाय देखतू का? ए नाही माई, दिना भर में पाँच छह दाई मेकअप करे जाई थी त शीशवा देखबै करी थी, लेकिन हम ध्यान नाय दिहन। अहिक तै बताए माई, त हमरे किंची तिंची ध्यान हुअत बा। हमहू के जैसे लागत बा हम बहुत दुबराई गए हई। नाही बहिनी, तुहई लागे का, फुरै दुबराई गए हई। तिंची अपने खान पियन का ध्यान रखा, काम धंधा तिंची कम करा करा। अब तो तोहार देवरनिया आवे लाग, तोहार नंदिया बा, बुढ़िया बा, कह दिया करा वनहू सब कुछ कइ लियावा करे। दिन भर हब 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 टहली करत हू, तब के खातू पीती हइये नाई ढंग से, त दुबराबू हइये। हाँ रे माई, सही कहत है, घामे घामे धान निरावत निरावत हमार बरवा भुअर भुअर होई गवा। तोरे खिया रहती रहन त केतना बढ़िया सिल्की सिल्की रेशमी ये सब बाल रहा हमार झलकउआ। अच्छा ठीक बा माई, अब फोनवा धरू, अब तै हमार चिंता ना करू, अब हम अपने सेहत के बढ़िया से ख्याल रखब। अब की जब फोन करबी तै, तब तनिका वीडियो कॉल कइके देखाउब कि केतना हम मोटानी हई। ठीक बा बहिनी, धरा फोनवा, लेकिन तिंची ढंग से खाए पिए जायु और टहली वहली कम किहियो। हाँ, तिंची आरामो किहे जायु, दिन भर वही टहलिन में भिरानी रहत हियो। ठीक बा माई, त परेशान ना हो, अब हमार कमाल तै देखी। अच्छा त माई प्रणाम। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। ए हमारी मैया, तबे तो हम कही बहिनी कि एन्हन बिचवा काहे हमरे बड़ी कमजोरी महसूस हुअत बिया। आज वीडियो कॉल ना किहे होइत, हमार माई ना हमका बताए होत, तो हम जानबो ना करित बहिनी कि हमरे दुबराए गए हई। ई तो बहिनी बड़ी चिंता के विषय होइगा। अब हमका अपने सेहत का ख्याल रखे के पड़े। नाहीं तो बहिनी हम नैहरे अपने जाब तो हमरे नैहरे वाले हमका चीन्हिन न पइहैं। हाँ, नहीं तो। हाँ? का करी बहिनी, घर में अकेले पतोह रहन। अब यह एक महीना से हमार देवरानी आवे लाग। बूढ़ा हई तो बहिनी बूढ़ा के जनती नहीं है, बुढ़िया वे कुछ करती ना पतोहू के आगे। जहाँ पतोहू के देख लीन बहिनी सासु लोग, तहाँ उनके जान लिया पीरा उधरी आई जात है। ना बीमार रही है बहिनी, तबो बीमारी होई जाई है। तो बहिनी घर से लइके बहिरे हमहिन कुल कारभार संभारे रहन। तो जब इतनी खटनी परे बहिनी देइहाँ पे, तो देइहाँ बिगड़े ना का बनी? बतावा बहिनी, ऊपर से इतनी खटनी और खाए के ताए बस उहे खेती का अन्न और उहे खेते में हकै सब्जी। जवन खेते में सब्जी हुए बहिनी, उहे बने हमरे घरे, बाकी बाजार से ना खरीद के लाए सकती हमार बूढ़ा। कत्तई न मंगाए हमार बुढ़िया। इतनी कंजूस सासु बा बहिनी कि कौनो जिंदगी नाय कहती कि लावा 2 किलो टमाटरवा लाए दी। खेते में फरे तो उहे बने, बाजारी से ना आए सकत तो ना आए सकत, चाहे रहे सब्जी चाहे ना रहे। हाँ, ना रहे बहिनी कहिहैं आलू प्याज बनावा, सोयाबीन बनावा। आलू टमाटर ना रहे बहिनी तो कहिहैं कढ़ी घुअरी लिया, लेकिन बाजारी सब्जी ना आए। तो बतावा बहिनी, कढ़ी भात खाए के केहू का देह बनात है? और दाल, दाल कहिहैं वही चराई के दाल बनाई लिया है, अरहरी के दाल महंगी बा। कहो बहिनी, बतावा, चराई के दाल खाए मनई तो कहाँ सेहत बने बा? कहाँ सेहत का बने बहिनी? हमार गैस के मारे हमार हालत खराब होइ जात है, इतनी गैस बन जात है, पेट फूल के डबा डब होइ जात है। जौने दिन केराई के दाली खाई ली थी, तो बहिनी पेट फूली जाए कि तो पेट झरई लागे, दुइये काम हुअत है। तो बतावा बहिनी, सेहत कैसे बने? अब तो बहिनी हमें कौनो न कौनो दिमाग लगावे के पड़े, हाँ, तबे हमार सेहत बने। चलत हई बहिनी, दिमाग लगाउब। अब कहूँ हमार बुढ़िया मिले ना, तो तोहरे सब जनी चुंगली ना कई दिहु, हाँ। तोहरे सबसे कुल बताए है ना, चुंगली मार दिया, हमार सब मामलवा गड़बड़ होइ जाए, भंडा फोर होइ जाए। हे भैया बहिनी, बतावत ना जाया, केहू के भला कई दिया जा, है नहीं तो। हे भैया बहिनी, बुढ़िया हमार लाए काजू बादाम ना, सेव संतरा, तोहरे सबका दियब एक एक ठू, हाँ, लेकिन बतावत ना जाए, वो बताए दिया था। कमेंट वाले वीडियो में खबर लेब सब जने का, हाँ। क्या आराम है। देखी बूढ़ा उढ़ा आवत त ना है। केहू ना देखाती है। आज सुते द चदरिया तान के, तान के, टूट जाई राजा जी, टूट जाई बूढ़ा हो पलंग सगवान के। ओ आज सुते दा चदरिया तान के, तान के, टूट जाई बूढ़ा हो, टूट जाई बूढ़ा हो पलंग सगवान के। और का, अब हमार दिन रात दुपहर संझा सबेर कुल यही पलगा पे बीते। अब हम आज के बाद पलगा छुअड़ब ना। हाँ, बहुत टहल किहन। अब आज से हमार आराम करे के दिन आइगा। आज से बहिनी हम एक्कौ टहल ना करब, बस खाली अपने सेहत का ख्याल करब। बहुत टहल कराई लिही बूढ़ा हमसे। हाँ, अब इनके बताई थी। इतनी देर होइगा हमका वाला रे, केउ देखै ना आवा। देखा था बहिनी, इतनी देर से ओलरी है, एक्कौ दाईं हमार बुढ़िया ना आई देखै कि मोटकी कहाँ बा कहाँ ना। हुए, आवे देखै चाहे ना आवे देखै, आज हम उठे वाली ना है। आज चाहे एक्कौ टहल हुए और चाहे बरी जाए, आज मोटका ना उठिहैं खटिया पर से तो ना उठिहैं, चाहे पलगा टूटी जाए, चाहे दुनिया यहर का वहर होई जाए। अब हमका आपन सेहत बनावे के बा तो बनावे के बा। बड़की दुलहिनिया, ए मोटकी दुलहिनिया, मोरी माई रे, बुढ़िया आवत बिया। हाँ, अब शुरू कइ दी आपन कलाबाजी। अरे मोरी मैया रे, अरे मोरे बापाई हो। अरे, ई मोटकी का का होइगा? दिनै में चदरा तान के सोवती बिया। अरे का भा रे बड़की दुलहिनिया, केसवल्ली है पलगवा पे, यही जुनिया के? घसिया वसिया ना काट के लउबी आज? जा लइके आव, चारा वारा काट, नाहीं कब भैंसिया बंधबी। अब भैंसिया खाए न रहे, दूधवा कैसे दे? हाँ बूढ़ा, खवाई थी तोहरे कुल घरन का दूध, माठा, घिउ। हे, घास काट काट लाई थी हम, अब खाए खाए मोटाती हैं तोहरे सब जनी। अब हम वल्ले वल्ले सेहत बनाउब। अब कराउब तोहरे सब जनी से टहल। अरे बोलत काहे नाय है दुलहिनिया? ए बड़की पतोहिया। का बा अम्मा? अरे तुह तो यस बोलत है जैसे तोहरे जियरई नाय ना। झगड़ा करे लागत हू, जवन जुआ चिल्ला चिल्लाए बोलत हू। अरे तो अम्मा, जब हमार जियरई नाय नीक बाय, तब कैसे बोली? का भा तही का? अरे अम्मा, का जानी काहे पूरी देहिया बहुत जोर पिराती बाय। हथवा गोड़वा एकदम कटि कटि जात बा अम्मा। अरे दादा हो, अरे ये मोरी काकी। अरे, अबहीं सबेरवा त मोटकी भली चंगी रही। सुंदर चाह पीस, खाब खाइस दुई थरिया, गई रही खेत निरावे। आई अचानक एका का होई गवा दादा? का रे मोटकी पतोहिया, ई अचानक तही का का होई गए, तनी जोर तोर तबियत खराब होई गए? अरे अम्मा, बीमारी कहूँ पूछी पूछी आवत है। हे अम्मा, हमें बहुत तकलीफ बाय। अरे राम हो, अरे मोरी मैया। अरे मोरी माई रे, इहे एक ठो पतोह रही हमरे घर के करता धरता, खेते बारी से घास पात काटी लावत रही, खेत वत निराई डावती रही, अब घरहू कुल कई लियती रही। अब तो बड़ी गति भई, अभी तो खटिया परि गए, अब टहल के करे? ओए अम्मा, हियाँ हमार जीव निखरत बाय, आ तुहका टहली टहली परी बाय। अरे अम्मा, हमरे बड़ी जोर चक्कर आवत बाय। चक्कर आवत बाय? ओए अम्मा, खेतवा गई रहन, एक दाईं गिरी परन झौरी आई के, हमार गठिया मठिया फूटी गई बा गोड़वा कई। बहुत जोर भभात बाय अम्मा। आय। ए मोरी मैया रे, अच्छा पतोहिया, मींजी दी गोड़वा तुअर। लाओ मींजी दी तिनची जौने मिटी जाए। ठीक बाय अम्मा, जब मींजन से मिटी जाए तो फिर मींजी दिया। हाँ? ला पतोहिया, गोड़वा ऐसी कर मींजी दी। ए का अम्मा, हमका पाप के भागी बनउबू का? मींजइन के बाद मुड़वा मींजा, गोड़वा और केहू से कह दिया दबाई दिए। हाँ अम्मा, तोहरन मींजे से थोड़ा ठिकाई जाए। तंची हमरे देवरनिया को बलाई लिया, बिट्टियों को बलाई लिया। अच्छा ठीक बा पतोहिया, बलावत हई। ए छोटकी, छोटकी रे, अरे जल्दी आ कटोरियन तेल लइके। अब मोटकी के तबियत खराब होई गवा। बिट्टी, अरे कहाँ है? अरे जल्दी आओ, आओ जल्दी। रे हमार बड़की जीजी, का होइगा तुहका? अरे छोटकी, अरे छोटका, कुछ ना पूछा, बहुत हालत खराब बा हमार। अरे बहिनी, हमरे बहुत जोर कमजोरी होई। होइ गए बा, बहुत एकदम अँखिया क अगवा जुल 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 करता बा बहिनी, लक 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 करता बा। या देखा अम्मा, या देखा जैसे उल जुल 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 करता बा, लक लक लक। अरे मोरी मैया रे, अरे अम्मा। परेशान ना हुआ दुलहिन, परेशान ना हुआ, अब आराम होइ जाए। मीजे से कुछ आराम होत बा कि नाहीं? अरे अम्मा, अबहीं शुरुवै करत हउ, का आराम होइ जाए? तिनची मीजा रगड़ रगड़ तब की जान जनाबो करे। सुहरावत है धीरे धीरे, का असर करे। अरे भौजी, तबहिं ना दुइ थरिया बैठ के खाई हू बढ़िया मजे से। और एतनी देर में तोहरे बेमारी धइ लिहिस। मारी कहराई लागियो। लिया ले, केउ न बोले, लेकिन ये भतार काटा जरूर बोलिहैं। हाँ। जल्दी इनका बियाह कइ दी, चली जाती ससुरे, मिल जाए छुट्टी। का भौजी, बोले के हिम्मती नाय कहती ब्याय? कुछ बोलतू काहे ना? बहिनी का बोली, बोले के हिम्मतिया नाय कहती ब्याय। जवन खाए रहन चार थरिया, गए रहन खेतवा, हमार बहुत जोर पेट झरा बहिनी। कुछ ना तो पचासन दाईं झरा होए। एक बूंद पानी तक नाय बचा बा हमरे पेटवा में। खल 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 करत बा बहिनी। हरे राम हो। अबहीं तो बोलत है तिनची, अब थोड़ी देर में बोली ना पाउब। हे अम्मा, अरे अम्मा, हमका कुछ खवाए दे तू अम्मा, बहुत जोर हमरे भूख ही लागी बा। जा रे दखिनाही, जा कुछ बनाए ला जल्दी से। ए दखिनाही, जात है बनावे तो तिनची कुछ चटपटाई बनाए के लेके आए। हमार तीता तीता खाए के मना कहत बाटे। कि तो पकौड़ी छानी लाए, कि तो ब्रेड पकौड़ा। हाँ? का रे पतोहिया, बेरामी है तो ब्रेड पकौड़ा खाबी? अरे अम्मा, तो काव करी, तीता तीता खाए के मना कहत बाटे। तबियत हमार ठीक नाई ना अम्मा, ढेर के थोड़ा खाए पाउब, थोड़ थार भले चीख ली। का रे बड़की दुलहिनिया, एतना देर से मीजत हई हमरे सब, किंचो आराम होत बा कि नाय? कहाँ आराम होत बा अम्मा, और ज्यादा पिराई लाग। आहा, आहा, अरे राम हो। अरे छोटकी, तिनची जोरे जोरे मीजू। काउ सुहुरावती अहा बहिनी, तिनची कसी कसी के मीजतू नाय। हे अम्मा, कहते तुहे लोढ़वा लै आइत, आ धइ के खूनी दीत कुली दइहा खूब करिया रे। हाँ, एतना देर से मीजत हई तीनों जनी, इनके कौनो असरै नाय होत बा। लै आई लोढ़ा, ना पहरुआ लै आई, धइ के मुसरे मुसरे खूनी दी, अब किंची आराम होइ जाए। जा बहिनी, तू तो गजब बाती कहियो। एक तो वैसे हमार देह गम्हिरान चली जाती बा, दूसरे मुंगरा लाए खुनबू। मिटत बा कि ना मिटत बा मोटकी दुलहिनिया? आह, अरे राम हो, अरे अम्मा, कहाँ मिटत बा आए? अम्मा हो, एक कटोरिया तेल मंगाइ लेतू, वही धइ के रगड़ी देतू खूब बढ़िया से कि जान मिटि जात है। छूछे मीजत अहा, कौनो असरै नाय करत बाय। का रे छोटकी, तेलवा नाय लइके आए? दौड़ एक कटोरा तेल भरी लाओ और लाए लाए कुल सारी दे हथवा गोड़वा मुड़वा मा खूब नीक के। हे अम्मा, जिज्जी ज्यादा सीरियस होइ गए हैं। तेले वाले से मीजे ठिकाए ना। हाँ, एक काम करा, बुलावा बड़काऊ का और लइ जाए जिज्जी के देखाए के लइके आवे डॉक्टर खिया। डॉक्टर खिया लइ जइहैं, ताकत का सुई उई लगइहैं, दुइ चार इंजेक्शन देइहैं, तब की जान ठिकाए जाए जिज्जी। और नाहीं तो जिज्जी ना ठीक होइहैं, तो टहलिया के करे अम्मा, हम घरे करब कि बहिरे करब? अब जिज्जी ठीक रहती रही तो बहिरे के टहल सम्हारे रहती रही, हम घर कइ देख लियत रहन। अब तो बड़ी दिक्कत ही होइ जाए। अरे ठीक रहती रही तो करते रही कुल टहलिया, लेकिन अब का करबू, जब परेशान होइ गए तो तुहूँ बिट्टी मिलके सब टहली कइ डरायो। तू घर का कइ लिहू, बिट्टी बहिरे बहिरे कइ लेइहैं। आई फूंका पड़े जाए, नैहरे आयन कहन चलब तिनची आराम करब, और लागत बा यहूँ रियतम रियत टहलिए करे के पड़े। माई रे, भैया के बलाई काहे नाई लेती? आवे लइ जाए भौजी का डॉक्टर खिया देखावे, तिनची सुई दवाई करावे बढ़िया से, जौने जल्दी ठिकाइ जाए। ई मीजे उजे कौनो फायदा होए ना। हाँ बिट्टी, सही कहती है, लइ चले डॉक्टर खिया देखावे, हमार तबियत गंभीरातइ जाती बा। आहा, अरे मोरी मैया हो, अरे मोरी बूढ़ा। अच्छा गम करा दुलहिन, गम करा, हम बलावत हई भैया का। ए छोटकी, तनी फोनवा लगाओ भैया के लगा त, कहि दे जल्दी चला आवे काम धंधा छोड़ि के, लइ जाए मोटकी के देखावे डॉक्टर खिया। काउ भा, उठाइस कि नाय उठाइस? नेटवरवा बाझत बा अम्मा, अबहीं उठाइन नाहीं बड़कऊ, का जानी बिजी अहैं कहूँ। ये उछिन्नी गाड़ू 24 घंटा बिजी रहत है। ई मनई फोन लगावत त हरदम बिजी रहत है। का जानी कौने माई नानी से बतलात है। अजी पतोहिया काम करत होए, मोबाइलिया साइलेंट मा लगाइ के धइ देहे होए, कहाँ बिजी रहे, काम करिहैं कि फोन बतलइहैं, तुहूँ जवन बात कहियो। तनी फिर से लगाओ रे छोटकी, कि जानब कि उठाइ लिहे। हेलो, का जानी का हरदम टनटनाए रहत फनो हमरे घर क मनई वे। हेलो। हाँ बड़कऊ। का छोटकी, का बात तन्हन मारा आफत कइ देहे अहा? का होइ गवा? मार फोन टनकाए हयू। का भा? अरे बड़कऊ, बड़ा सीरियस मैटर बा। बड़की जीजी क तबीयत बहुत ज्यादा खराब बा, जल्दी चला आवा। अब मोटका का का होइ गवा? कौन बीमारी धइ लिहिस? अरे बड़कऊ, जीजी क हाथ गोड़ सुन्न होइ जात बा, बोली वोली नाहीं पावती हैं, जल्दी आवा, लइके जा डॉक्टर खिया देखावा। हाथ गोड़ सुन्न होइ जात बा। अरे दादा रे, का होइ गा मोटकी का? कहि दे ज्यादा पूछे पछुअरई ना, जल्दी चला आवे। हे बड़कऊ, ज्यादा पूछा पछुअरा ना, जल्दी चला आवा, लइके जा जीजी के देखावा डॉक्टर खिया। का बताई, खेती बारी से छुट्टी पाई थी तो एक दुइ दिन चला आई थी काम करे, वहूँ में सब जनी आफत मचाए रहा थी। अच्छा ठीक बा, धरा फोनवा, आवत हई। का भा रे छोटकी, आवत बा भैया कि ना आवत बा? आवत है अम्मा, आवत है बड़कऊ, आवत है बा, लइके जइहैं जीजी के डॉक्टर खिया। का रे बड़की पतोहिया, किंचो आराम भवा कि नाय? अरे रमवा हो, अरे अम्मा, कहाँ आराम होत बा? बोलउतू उनका, कहि देतू लइ चलते डॉक्टर का देखाइ लउते। कि जान आराम होइ जात। हाँ, हाँ, पतोहिया, गम कर, गम कर, भैया के लगा फोन करवाइ देहे हई, अब्बे अउते होइहैं। अरे माई, का होइ गा मोटकी का? कैसे एकर तबीयत खराब होइ गए? अरे भैया, गई रही खेते, खेते से लौट के आई त का जानी का होइ गवा। कहत हइन हाथ गोड़ बहुत पिरात बा, मूड़ पिरात बा, पूरी देहिया फाटी जाती बाय। एतना देर से मीजत हई हमरे सब, किंचो आरामइ नाहीं हुअत बाय। अबहीं सबेरवा जब हम गयन कमवा पे, ई मोटकी एकदम भली चंगी रही, नाचत कूदती रही, देखें रील बनावती रही। अब जात के देखें चार थरिया लइके बैठी रही खाए, ई तुरंते एकर तबीयत कैसे खराब होइ गई? अरे भैया, खड़ा होइ के देखा ना, उठावा मोटकी का, लइके जा डॉक्टर का देखावा, तिनची सुई उई लगवाइ दिया दुइ चार ठौरे। अच्छा ठीक बा अम्मा, लइ जात है, फिर देखाइ लाउब डॉक्टर खिया। अरे माई, मुड़वउ नाय गरम बा, बुखार त नाय ना एकरे, का पिरात बा एके? अरे राम, अरे हमरे अंदर मा बुखार बा, अंदर से तबीयत खराब बा, बहरवा कैसे जनाए? कौनो हीटर होई, गरम होई जाए मुड़वा। आय, आय राम। अच्छा मोटका, कहरा ना, चला फिर देखाइ लाई डॉक्टर का, सुई उई लगाइ दिए 8-10 ठो, ठिकाइ जाबू अब्बे। उठा दुलहिन उठा, जा, जा डॉक्टर खिया देखाइ आवा। अरे अम्मा, उठाई का सकती नाई ना, उठाई दिया हमका सब जनी मिलके। आहा, अरे अम्मा हो। उठावा रे उठावा, पकड़ के उठावा कुल मिला। का जनी का होइगा हमरे मोटकी पतोहिया का। सम्हारा भौजी, सम्हारा आपन देहिया। जा डॉक्टर खिया देखाइ के आवा। ओहो हो, लागत बा हमार मलकिनिया फुरे गम्हिराइ गई बा। चला मलकिन, चला देखाइ लाई डॉक्टर खिया, अब्बे जवन कुछ मर्जी होए, इलाज कइ दइहें, ठिकाइ जाबू। अरे राम हो, अरे मैया हो, अरे चलक हिम्मतिया नाई कहती बा। अरे सड़किया पर ले तिनची हिम्मत कइके चला, अब वहीं रिक्शा कइ लिया मलकिन, चला थोरी की दूरी पकड़े है हम, चला डेरा ना। तनी बढ़िया इलाज कराया बड़काऊ, बहुत ज्यादा सीरियस मैटर बाय। हाँ भैया, 10-12 सुई लगवाई देहे, जौने मोटकी जल्दी ठिकाई जाए, ना टहलिया कैसे होए। हाँ बुढ़ंचा, तोहे तो टहलिए के कुल चिंता बा। हाँ, हियाँ हमें आपन देह बनावे के बा, चलब टहल करे। चला मलकिन चला, चला अब रिक्शा कइ लिया वहीं सड़की पे, चला थोड़ी दूर। आ का होय अम्मा, जिज्जी तबहीं भली चंगी रही, तुरंतै का जानी का होई गवा। अरे छोटकी पतोहिया, आज काल बीमारी का पूछे का बाय, कब कवन बीमारी केका होई जाए कुछ पता नाई रहती। अच्छा चला, दुनो जनी मिलके कुल टहल हँसुहवा पे, आ तिनची भैंसियन का चारा पानी कराई दे। अब गोबरो ओबरो बहाई दिहु बहिनी, अब मोटकी त बाई नाई, मोटकी हुआ त बहाई दियत। अब जा गोबर ओबर बहाई दिहु, सरिया वरिया साफ कई दिहु। अब भवानी परे जाए, नैहरे आन की चलब तिनची सुख करब, भौजाई बनइ बनइ दइहें बैठ के खाब। अब चली खेते में धान निराई, घास काटे के लाई, गोबर बहाई। हमार तो गति बा, नैहरे करी ससुरे करी। अरे सोचा विचारा ना बच्चा, चला हाली हाली टहलुआ हाली कई डरावा। अब मोटकी का आसा नाई ना, अब तू ही सबका कुल करे के बाय। हाँ जात हई माई, तुहू एकदम आफती जुअते हई, है नाही तो। भवानी परे जाए, का जानी का होइगा हमरे पतोहिया का।